बेटवा। हाँ चाचा। यार, स्कूले के जौन है फीस, बहुत महंगाई होइ गई बे। हाँ। दो गदेला हन, भेजत रहे स्कूल। हाँ। तो वहाँ ना महंगाई बदल गई बे, का पढ़ाई महंगाई शिक्षा जनता ही है, बहुत ज्यादा होइ गई बे। हाँ। तो बेटवा, कइ तक पढ़े है तू? मैं 11 तक पढ़े है। 11, अच्छा, 11 में दुइ बार एक आवत ने? हाँ, सुने तो। दुइ ठे स्कूल खोलवाए रहे हम, लेकिन सुने 11 तक हमार ना रहा है। काहे से को मन ना लिखा रहा है। अच्छा, तब नौवीं तक। अच्छा, नौवीं तक रहा। हाँ। हाँ, तो नौवीं तक रहा है। खोलवाए दे रहे, हम कहे सब पढ़ाई अपन है। और का कहे? का भाई, स्कूल ही बंद है तोहार? हाँ, स्कूलिया बंद ना भे, चलत है, ये फीस महंगी होइ गई है, लड़कियाँ पढ़त नहीं है। का बताई तोका? तो का घर है, भैंसिये बा? अरे, भैंस बहुत जापर जापर रखे है यार, चला तुम्हें दूध पिया बा, माठा मंगाई थे ना। हाँ। माठा पिया अब भाई। ए चाचा, देखा गोबर कहाँ जाता है? गोबर? हाँ, अरे बुलावा। बेटो, बुला, बुला, गोबरवा भागा जाता, बुलावा है। अरे हे गोबर, कहाँ जाता है? यहाँ आवा है, देखा चाचा का बुलावत हैं। अरे यार, तुमका कौनो काम रहत ना, चाचा फालतू में यार बुलावत हैं। अरे नाही, देखा तुम्हें भी तू देखा है, लड़की देखे है ना काक के। चाचा, सुने गोबर शादी के लालच में कुछ भी कइ सकत हन, बुलावा उनसे कुछ काम वाम करवा लिया जाए। अरे बहुत सही किहे बेटवा, बताए दिहे, कुछ काम बाटे, उसी बुलावत है, आवत है ना, कुछ काम करवा लेत है उसी हम। का चाचा, का बुलाया है? अब आवा, बैठिया यार। बैठिया। तो दिखाता ही है, गोबर गुलरी फूल हो गया है। सुने तोहार देखुआर आए रहन। हाँ, देखुआर आए रहन, लेकिन हमार बाबू बियाहवै ना होइ देत हैं, आपन सिस्टम भिड़ाए देहन ओइमे। का कहत हैं? अरे, हमरे समधी से आपन सेटिंग करे लागेन, समधिनी के बारे में पूछे लागेन, उ भड़क गएन समधी। अरे, उनकर ई आदत जाए ना, ऐसन करा, छोड़ा तू उनका जाना, तू उनका छोड़ दे, हम तोरे बिना एक बहुत बढ़िया लड़की देखे, नंबर वन। अरे काका, हमार सदिये कराए देते तब तो हम बहुत खुश होइ जाइत काका, हम बियाहवे बिना परेशान है। शादी तोहार होए, तू टेंशन जे ना, तू बियाहे के लायक काहे इतना परेशान है? चाचा के रहत में तोहार शादी न होए, हैं? करवाए देते चाचा, तब तो हम कुछ भी कहबे, जौन कहबे काका, हम कुल कर लेबे। अरे, ऐसन कौनो बात ना बेटवा, तू बेटवा है हमार, तोहार शादी जान ल होइ गे। लड़की हम देखे है, एक नंबर की लड़की बा, तोहार शादी करवाए देबे हम। अरे काका, तब तो बहुत खुशी वाली बात बताई दी, हम तो बड़ा खुश होइ गए, कहो। अरे, काल गिर गे रहे, चोट लग गया हथवा में। देखता है, गोबर बाटे, दू पलरी फेंक देते तो ठीक रहत। हाँ, फेंक देब काका, तू बिल्कुल टेंशन नहीं ले, जौन काम बतउबो हम कइ देबे। बस, बस, उहे गोबरवा फेंक दे बेटवा, ओकरे बाद आवा, तब तोहार देखत है, हम बातचीत कर लेते फोन से। चाचा, हमार सदिये कराए दिए चाचा। हो जाए, हो जाए। अब बहुत सेवा करब, दुल्हनियो सेवा तोहार करवाउब काका। अरे, हाँ, काका। बेटवा, तुहिन है करवाए के, जाए, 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 गोबरवा फेंके। हाँ, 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 हम फेंक देते हैं। खाबा, सुरती खाबा? हाँ। ले। हाँ, सुरती खा। ले काका, आप नाहीं लेत है? अरे काका ले, अरे बेटो के जब काका अरे खाए। तोरे बियाहे में, हैं। तोरे बियाहे में, अब वो बियाह कराओ, पान खियाओ काका तुम्हें। अरे तब तो ठीक। ठीक बा। जा, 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 पतेलू! फेंके आओ। ए पतेलू! अरे यार, एक ही काम हमार कराई देता यार। आज रच के हुए गोबरा भरत रहे काका का, उहे फेंकवा लेते भैया। चला। हाँ, चला। हाँ, चला। अरे यार, तसलवा लेते हो तो यार, हमार बियाहवा हो जाए भाई, जल्दी से काम इनकर कइ दे कुछ। अरे कइ दे यार, गोबर। उठा पतेलू, पतेलू, जल्दी से उठा। ए गोबर कोरो बलवा ले चाचा, और तोरे ऊपर प्रसन्न हो जइहें। सही कहत है? हाँ। चला ठीक बाटे, कोरो बाल देते उनकर हम। अब तू गोबरवा उखाड़ दे है, कोरवा उबाल दे है, अब तोरे ऊपर चचा खुश हो जइहें। अरे यार। शादियो करवा देइहें। तब तो यार मजा आ गया यार। हाँ, पतेलू यार, हम तो ये चाहत है यार पतेलू, हमार शादी जल्दी से हो जाते यार, हम बहुत यार परेशान है। काम कर, अब तोहार उ कइ देइहें। चला अब चचा के लगे। ए चाचा, पतेलू देखातन, बुलावा, देखा गोबर तोहार कम उमो के है ना। अच्छा। ए पतेलू, ए पतेलू, यहाँ, यहाँ, यहाँ। का चाचा? अरे देखता गोबरवा काम वाम के हमरे यहाँ। तोहार गोबरवा काट देहेन और केरवो बाल देहेन। अच्छा? हाँ। तो बहुत बढ़िया खुशखबरी सुनाया है। कहाँ बाटे हो? वो हमरे साथ आवत रहे, रास्ता में उतर लागे। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, ठीक है। का हो पतेलू? हाँ, गोबर। ई का उफाने है राजू? घास उपारत है। तू का मऊ चलत है? आवा चच्चा के लगे चला जाए यार। आवा गोबर, आइए, आइए, बैठ। काम बैठ, तो चच्चा पूरा काम कर दिया है, तोहार जितना काम कहे रहा कुल कइने आए है। बैठ, बैठे यार, बेटवा एकदम खुश हो गए है अब तू। अब चच्चा। अब तोहार बियाह हो तो तय होई। अब बतिया लेते, 2 मिनट लागे, अब हैं बतिया लेते उनसे, बताई देते लड़किया भाई देह मुँह हृष्ट पुष्ट बा, खाए पी के एकदम तंदुरुस्त बा। अब पढ़े लिखे लड़किया बा, अब अच्छा पैसा कमात है। अब मेहनत तो जाना तोहरे अंदर कूट कूट के भरा बा। ओकर तो दिक्कत ही नहीं आवे कौनो, हैं? तोहार शादी एकदम तय बा, जान ले बेटवा। अपने बाबू के चक्कर में जिन पड़ा है, वो वैसे बड़बई के हैं नो। बाबू चाचा हमार बहुत फ्रॉड इंसान है, उनके चक्कर में तो हमार पूरा लाइफ। अरे महाराज, बहुत बड़ा छिनरा रहे हैं तोरे बाबू, तू न जानबा अबे। हम सब तो है, चचा लागत है, मित्र रहे उनकर। तब चचा हमार बियाह हुआ? बियाह तोहार होई, जान ले। बियाह हम भाई, हम फोन करत है, बतिया लेत है उनसे, लड़की पढ़ी लिखी बे, लड़की के है बीए एलएलबी। हैं? हाँ, लड़की बहुत पढ़ी लिखी बे, लड़की मिल जाए, दे पावे के तो चल के बतियाए के पड़े, का देइहैं, का नाहीं। लेकिन शादी तोहार कराए दे। लड़की के नाम कहा तो बताई दे। का नाम हो? धनिया। अरे, लड़की के नाम तो अच्छा बा चाचा, लड़की के। फिर, ए, गोबर संग धनिया, कितना मस्त लागे। नहीं, अच्छा लागे। लागे ने? तब चच्चा, तब अब कब देखुआ रुआ? अरे, बहुत जल्दी, चल, अब तोहे लिए आई चलबे। अच्छा, तब सेटिंग हमार कर दे, जल्दी बियाह करवा। चच्चा, बहुत परेशान है चच्चा, हमार एकदम से बस, बस, बस करे। बाबू हमार एकदम मार मार डेली हमें एकदम मूड बनाई दे हैं चच्चा। घबरा जिन, तोहार शादी कराए दे। भौकाल तो नाई बे? अरे नहीं यार, भौकाल थोड़ी मारत तो। भौकाल ही चच्चा तू होबे की है। अरे मेहनत तोहार के चच्चा। हाँ। हाँ यार, तू का बात किया बेटवा? हाँ। 12:20 होई गई चाचा, अब छोड़ देते हैं तब चला जाइत हम, बहुत टाइम होई गई बा। जा, एक गिलास पानी भेजवा दिए लड़कियों से, पतेलू से। अच्छा। जा तू, जा, जा, नहीं, जा, हम ही लिया के देते चच्चा, तू कैसन बात करते है? जा, जा, अरे चच्चा, तू हमार चच्चा, शादी है चच्चा। हो चच्चा, सही में देखे हा सदिये के झूठे जवन है कहत हा। नहीं यार, ओका सारे के चूतिये बनावत रहे, गोबर सार है, गोबर से गोबर के बियाह करे। हाँ, कमवत करवाए लिए। अरे, चला, होई गया, जा सार, जाए दे ओका। का चचा, हमका 12 बजे तक खटवाया है और चूतिया बनवत है, तुहें हम काव काव ना कह दिए तोहार। पानी ना घंटा पियाई देबे, ले, पिए पानी। खिसिया जिन यार। अरे चाचा, खिसियाई कितना, हमें चूतिया बनाया है, तुझसे 2-3 घंटा से काम करवाई रहा है, हमें बस बियाहे के लालच दे दे, हम बेवकूफ दिखाते हैं क्या तो ऐसे की हैं? अरे यार, तोहें चूतिया थोड़ी बस चाचा, अब हमें नहीं चाहे तोहार, तू अपन देखुआरी कैले, अपने लड़कियन के कैले, हमार देखुआरी जिन करे, हमार देखुआरी करे बिना बहुत पड़ा है दुनिया में। जा सरऊ, तू लड़ुए रह, जा। लड़ुओ कैसे रहा? हमार शादी होए, हमार बाबू करी हैं। जा करवा। हाँ, जात है। जा। आजुक बाद आउब न तोहे लगे। जा। कहो चाचा, गोबरा तो गुस्सा के चला गया। हाँ। जा सारे के ओकर शादी ओकर बाबू करइहैं, तू एक काम करा, पतेलू के बुलावा और उनसे कह दे गिलास पानी ले जाओ, पियास बहुत तेज लगी है। बुलाओ पतेलू के बुलाओ। ओ बुलावा पतेलू के। ए पतेलू, यहाँ आओ, चाचा बुलावत हैं। हाँ, आ गए, आ गए। हाँ चाचा, बुलाया है? हाँ यार, गोबरा सार तिनिक के भाग गए। और जब बेटवा वो गिलास में पानी लेके आ, फेंक के भाग गिलास गोबरा। गोबर, ए गोबर। का बाबू बुलाया है? का बाबू? बैठ, बैठ। अरे गोबरा। हाँ। कैसे इतना लाली लिपस्टिक लगावत है तैं? का करी, तू हमार वही दिन सेटिंग करबे नाहीं किहे, नंबर उम्बर लिए होत, सेटिंग भा होत, हम बात किए होत कुछ। हमार गाँव वाले मजा लेत हैं, बुलाए बुलाए शादी के लालच में हमसे काम करवा लेत हैं सब। और तू हमार बतिये नाहीं किहे कुछ, वही दिन देखुआ रहा रहा, चला गउआ। अब हम का करे जात है काम करे केहू के? काम अब का बताई, हम सब हमें लालच दे देत हैं, हम जाब ससुरारी अपन, हम खुदे सेट करब अपन बियाह। तो ससुरारी की तैयारी होत तोर जाए के? हाँ, ससुरारी जाब बाबू। अच्छा, रुक, हम आऊ चलत है, जिद्दी है जिन, चलत है। हाँ बाबू, चला। ससुरारी बतियाई थे, अबकी जाए तो शादी करा दे। देखो बतिया है, लेकिन समझनिए से कम बतिया है। हाँ, हाँ, अरे ठीक बा, तो शादी करा दे। हाँ, हाँ, ठीक, ठीक बाबू। चलते हम कपड़ा उपड़ा पहने, तैयार हो बाबू, ठीक बा? हाँ, जल्दी कर। ए गोबर, साइकिल लेके आओ, भन्नस चली। हाँ? चला बाबू, तैयार है? साइकिल लेके आई गए। चला। चला, चला। चली? हाँ। चल। पंचर होई बाबू साइकिल ये ते। तब बाबू उतरा, तब पंचर भा बाटे, तब उतरा ठेले, तब चलत जाए दोनों जने। अरे सरवा पंचर कइ देहे। और का? चल अच्छा पहुँच गया है, चल। हाँ बस पहुँच गया है दुआरे उनकरे। चल। अब बस। आए उतर जी, टायरवा खराब हो गया है। हाँ बाबू उतरत है बाबू, उतरत है। चला। जय समधी, नमस्कार। भाई, भाई। बैठो, बैठो। बैठो दमाद, बैठो, बैठो। बैठो दमाद, बैठो, बैठो समधी। आप इहाँ हमार विचार बनवत रहे, इहे मलकिनिया से बतियात रहे कब्बे से कि तोहरे इहाँ हम तैयारे होए वाला रहे, तब तक आ गया बड़े भाग से। चला अच्छा। ए कटोरी बेटवा, कटोरी बेटवा। और तबीयत पानी कैसे बा? और तबीयत पानी ठीक बा। अरे, हम लखत लखत तू फोन नहीं की है। कटोरी बेटवा, पानी लेके आवा। चले। आवा, आवा। वहीं बती। नहीं। पैदल ही आया का समधी? नहीं, नहीं, पैदल नहीं आया है, आए तो साइकिलिए से, पियास बहुत जोर के लगी रहे। नहीं, नहीं, मारा पूरा खाली कर दिया, हम सोची पैदल ही आया, बहुत अरे नहीं। पियासा रहा। पियास लगी रहे बहुत तेज से, मिठवा पाए, हम सोचे पानी ज्यादा पिया जाए, यही नाते खा ले। चला ठीक बा, एक काम करा बेटवा, जा और ले आवा दमादा बिदु मिठाइया, कटोरिया ले जा, दमाद बिदु मिठाई ले जाओ। शादी बिदु त हम तो आज तैयार ही रहे, मलकिनिया से उहे बातचीत होत रहा, आज तोरे घरे अवइये रहे। शादी तो एकदम लड़की एकदम ठीक ठाक, कौनो दिक्कत ना है, लड़कियों देख ले ही बहुत अच्छा बा। शादी हमरे घरे वालन के लिए एकदम तय बाटे। ठीक बा, आप फोन नहीं किहे न, हम कहे इतना दिन होइ गए, चली आई मिल ले ही पांड़े जी से। नाही, नाही, शादी कौनो दिक्कत ना है, बाकी पनिया पी ले, अगर पनिया पियाए के पिए, रिसियाए जिन। पी ले, अब सदिया के तो मान गए हैं, देखा आए हैं ना, सदिया बिना तो मानिन गए हैं, पनिया पी ले तू। दे दादा, पनिया पिए। ना, सदिया तैन हो जबा। ना, पानी न पिए हम। अरे, कहाँ रे, पनिया पी ले। ए, पनिया पी ले, अब तो कहा था ना, सदिया तय हो, ये समधी जब कह दे हैं तो बात तय है बा। पनिया पी ले, पी ले, पी ले बेटा, पी ले। अरे, ई कुल पानी हमरे यहाँ जानवर खात हैं कि ई कुल मिठाई हमरे यहाँ जानवर खात हैं ना, हाँ, हम लोग जीजा, पी ले, पी ले। अरे यार, ई कुल हम नए ना खाई थे यार, ई मिठाई। मीठो उठो लेके आई है? ना, मीठा ना लिया ये। मिठाई उठाई ना लिया यार, समधी। अरे, अरे, एक पैसवा दे रहे थे हम, साइकिल वहीं पंचर होई बजरिया में। हाँ। चला, कौनो बात ना है, आगे ध्यान दिहे, मिठाई उठाई लेके आवा। अरे, आगे से चला, सब आज दमाद मनावा रे, बेटवा के अपने कहीं पानी पी ले, पानी पी ले, हमार राख ले। आई है, समधी की है, तो इनके यहाँ पानी पी लेबे, तो सदिया और पक्की हो जाए है। पी ले, पी ले पानी। बा, अब तो बियाह तय होई गई बा। हाँ, अब ठीक बा, अब संतुष्टि होई गई बा, अब जियरा के संतुष्टि मिल गई बा। चला, लगन मुहूर्त निकाल के चला, चला, कौनो बात ना है बा। चल। चला समधी, नमस्कार। जैसे रहे बताई तुम्हें फोन करके, ठीक बा? अब मोहर तुहर तो निकलवा ले तब आप लगे। ठीक, ठीक। अटे कैसे चलबा साइकिल के पंचर? हाँ, सही के हाथ है। पैसो ना दो, साइकिल पंचर बनवा बाबू। एक ही प्रथा है, जे जे गोड़ धर हम अपने सासू ससुर के, और उहमें पैसा मिल जाए तो के, वही साइकिल बनवा लिया जाए। जे, जे। चलो, ठीक बात है। जे भाई साहब, हम जाते हैं। अरे दामाद, का गया ना? अच्छा, अच्छा, चला ठीक बा, ठीक बा। का बात बा? केस रुका है? अरे, हमरे यहाँ बाबू लखत होई। हमरे यहाँ प्रथा हो एक ही हाँ, हाँ। कि जब दामाद अपने ससुरारी से निकले लागत है, गोड़ छुए थे तो कुछ पैसा वैसा के देते। अच्छा, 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 रुका देते हैं, बैठा। ला। चला, ठीक बा। ठीक। जैसे नहीं बताए, चला। ठीक। ठीक मम्मी, चल, ठीक। अब बेटवा, पैसवा मिले? हाँ, पैसा मिल गई बाबू, चला अब निकलत जाए। अरे, वो देखा का टुकुर टुकुर लखत हाथ गए न सर। अरे, तो टुकुर टुकुर तकबे करबे, चैनल वो सब्सक्राइब कर ले। हाँ, बाटे। और लिया मजा जवानी में।